भिखरनिया, ई कब्जा जमा लिया त्या धीरे धीरे। एका हियाँ से डोले के मन ना कहे। ई कौनो दलिद्दर घर के बिटिया आटे। एका हियाँ से जाके मन ना कहता है घर छोड़ के चली जाई। ए अम्मा, तू चिंता बिल्कुल ना करा, हम आइडिया लगाए ही। उनका आइडिया लगा के निकरवाओ, कोई न कोई खान घर से भगवाई दियब जरूर से जरूर। तू परेशान ना हुआ अम्मा, ना कुछ कह के निकरवा जरूर दियब घर से। जब तक उनका निकरवा ना दिया तो हमरे कल नहीं ना, जानू अम्मा। हाँ दुलहिन, सोचा कौनो जुगाड़, कौनो उपाय, नहीं तो ई भिखारनी के बिटिया एक हियाँ से डोले के मन ना कहे घर से। अम्मा, ए अम्मा। आओ, आइ बेटवा। ए अम्मा, कहत ही खाए वाए कि ना अबही तू? ज्यादा ना खा, जा तो मेहर बनाए बा, जा तू खा। हम का करे खाई? ए अम्मा, का थोड़ी थोड़ी बात का लइके तू गुस्सानी रहत हू? तार पतोहिया जानतिया, बहुत नीक नीक सुंदर सुंदर आइटम बनाए बाटे खाना मा। लावत यही लगे, तुहू खा, हमहू खाई, जानू अम्मा। अच्छा, तब्बे तो कही आज काहे रे 4 बजे से उठ के खड़र पड़र, खड़र पड़र, छरन मरन केहे बाटी। नीक नीक बनाए खवाए के सबका अपने कब्जा में कइ लेबे है। देखा घबरा ना, अब्बे जात ही, अब्बे जात ही खाना बनाए हुए नमक भर दिए दुनिया में। है नहीं तो देखी तो कैसे अपने बस मा करत भतार काटा सबका। अरे देखा, अब्बे देखा न चार गारी चार बात देवाए दी थी बुढ़िया से तो कही। बे जौन हमरे देवरऊ का आँख मूंदी बाय ना, इनका बिना आँख खोले माना बना। ये बहुत मेहरी के प्यार में पागल भ बाटे। मेहरी के मुँह जब से देख लिहिन, तब से महतारी, भौजाई, भाई सब भुलाई गए। उछिन्नी काटू। सुनती है हो? खाना ले आओ तो भूख लाग गया, खा ली जाई ड्यूटी। लिया खाना वाला, ले खा। लावा खा ली, फिर देर होतिया जाई। अरे तो हमरी ता लाई है कि मायो के ता लाई है खानवा? अम्मा से तो बहिना पूछे ना तो कहीं हम खाबे ना करब तो का करी? खाबे ना करब, कैसे ना खाई है? ए माई, ते खा खाना। माई, ता दूसर परस के लावा जानियो। ठीक बा, जात ही। अरे मरी माई रे। आओ भरे माई। छिन्नी का आयो नहीं के, हमसे का पूछत हो? अपनी मेहरी से नाहीं पूछता? खाना बनाए बाटी कि नून भर के लायक हमरी ता दे बाटी हमका। का कहत है रे माई? हम तो रोजे खाई थी, ननवा नाहीं सब्जिया में ज्यादा रहता है, तुहिन का ज्यादा जनाता है का? छिन्नी काटू नहीं के मेहर बनाए बाय ना, तो मेहरी के बनावा नीक लगबे करे। हम के होई? हम तो जीरो बाटा गुल्लैया होई, गुल्लैया। हमार बात मनबा कि मेहरी के बात मनबा? नाहीं विश्वास बा, हमें लिया चीख लिया, तब तो तुम्हें विश्वास होइ जाए। बाप रे बाप, सही बात रे माई, ननवा बहुत छोड़ देहे बा सब्जिया मा। ओ मालकिन, आज सब्जिया में ननवा केतना डाल दू? पूरा डब्बा भर दू, का लागत है सब्जिया मा? कुछ ज्यादा होइ गया बा यार सब्जिया में ननवा, जान पता निकाल ननवा, ननवा भरा बाटे। नहीं हो, हम तो एक दुई चम्मच नून छोड़े रहन सब्जिया में, थोड़े थोड़े। ई ज्यादा कैसे होइगा, हमरे समझ में ना आवत बाय। का जानी कैसे ज्यादा होइगा, एकदम नूने नून जनात बा ये सब्जी में, कुछ अच्छा ही नहीं लागत बा। जानता है, हम ना सही कर डाले रहन सब्जी में नून, पता नहीं कैसे ज्यादा होइगा बा, थोड़े तो डाले रहे ने। ए बखान तू करत है मेहरी के, ऐसे खाना बनावत ही बड़ा नीक से। चीज का ढंग सहूर बा गए भतार काटी के, कौनो चीज का ढंग सहूर नाई ना। अरे मन का लड़की के साथे बियाह करत रहे त ना क्या पसंद के रहे, सुंदर संस्कारी गुनी ढंगी लड़की रही। गया अपने मन का कह के चला आया लइके कोर्ट मैरिज कराए के। ए में नहीं कहा सुना, एक पैसा का बात न मनबा। ढंग सहूर बा इनके, काहे लायक है ये? इनका वह निहा दिया, सोरी के गुह न लीपा में न पोता में। ए अम्मा, उहे तो हम आऊ कहत हई, हमरे बुआ के बेटा के साथे बियाह के होता, कितना धन मिलता है, लेकिन छोटकउआ तो ना माने हमार बतिया। पर बीड़ल मिलत रहा, घड़ी, सिकड़ी, अंगूठी सब कुल मिलत रहा। 25,000 तिलक दियत रहा, 20,000 बारिच्छा, इतना कम नाय दियत रहा। बेटवा तहार मत मारे रही, मत, का बताई हम तुहका। अम्मा, तू ना जानतू, 20 लाख रुपया लड़कियों का तो कैश दियत रहा। पीछा 5 लाख दियत रहा। अरे अम्मा, इतना मिल जात ना तो कुल गरीबी दूर होइ जात है, जानती है? लेकिन का बताई तुम्हें सबका अब हम। छोटकाऊ जवान बाटे, इन्हें के जाते सब बिलाई गवा। ये हमार कहा ना माने एक्कौ दाएं। बता तू भौजी, तू हरदम अम्मा के चढ़ावत रहत हो ना से, बिना फालतू के। क्या भौजी, आन के धन से मैं लक्ष्मी नारायण ना करे के बा। जौन कमाबत, वो तना में बहुत आता, सबकी दुआ से मैं नौकरी लग गई बा, देखियो। पैसा कमात है, धीरे धीरे सब कुछ खरीद दियो, घर बनवा दे पक्का बढ़िया। का कर चिंता कर दिया भौजी, परेशान जिन हुआ, कहा कही। अरे हम का करे चिंता करी भैया, हम की यही चिंता करे वाली, हाँ नहीं तो। अखना जामिन गवा, अब थोड़ा से आपत्ति करे के बाटे। हरियाइन गए बा, दुनिया, भौजी कहा ना मानबा तू। बोल, तू सब जने तो उल्टा दिमाग लगावत हू। हे सुना, जानती है, जा दूसरा सब्जी लाइके अम्मा के बना के दे, खा लिए। हम जाता है स्कूल, वहाँ स्कूल में कुछ लेके चाय नाश्ता कर लिए, संझा के आउब तबे खाब, अच्छा? ठीक बा, जा फिर जाता है तू। खाता है रे मोटकी, दहिजरा के पूत कैसे चला गा समझाई के। आय अम्मा, वो तो हम कहत है, इतना मेहनत करके आग लगाए, लेकिन सब पानी पर गा। एकदम से दुलहिन वही के पीछे बर्बाद है दहिजरा के पूत। यक्का अपने सबका कहा ही नहीं करत है बेटा हमार। चिंता ना करा अम्मा, अब की ऐसे न चाल चलब ना, ए भतार काटा मार के भगाइन उठी है। अब की यह चाल मा तो ना कामयाब है, लेकिन अब की चाल मा कामयाब होई जाब, पक्का है, चाहे देख लियो। बड़ा ना अम्मा, आज से लेके बिहान तक का इनका हम भगाइन के छोड़ब। भतार काटा को चिंता ना कर अम्मा तू। दुलहिन, हाँ, आज से बिहान तक का कौनो न कौनो चाल बहुत जल्दी चला। ई घर छोड़ के जाए बहुत जल्दी। नट बेड़ैनिया। अब बहिनी हरा भाई मोटका का चाल कहाँ देखे हैं? अब देखाउब इनका। जानती है बहिनी हरा, इहो हमरे बियाहे का गहना। ले चलता ही वनही के बेगी में दिया बधाए। तब वही लागे देखा हमार तमाशा। के बाद फिर देखा तमाशा हमार कैसे देखाई थी। बहिनी लई गए अब धान। अब चली शुरू करी तमाशा। हाँ, नाही तो। देखत जा हमार तमाशा अब। अब देखा कैसे आज उनका देखाई थी आपन कला। ए देवरऊ के आवत टेमी भई बाय। अब नाटक करी बढ़िया। अरे मोरे अम्मा हो, अरे मोरे दादा हो, अरे हम तो लुट गए, हम तो बर्बाद होई गए, कौनो काम के नाही रह गए। का भा रे मोटकी, का भा? तो चिल्लात है तारे जोर जोर। अरे अम्मा का बताई, हमरे बियाह के सब गहना के चोरी होई गए, पता नहीं का होई गा। हमरे ट्रंक में है ये नहीं ने देखत है खोल के, केहू निकाल ले बाटे। आही रे मोरे रमवा, जा भतार काटो, सारा गहनवा बिहवा के हेरुआ दिहु तू। अरे अम्मा, तू ही बतावा, अगले घर में कुछ हेरात रहा, कुछ ना हेरात रहा। जवन चीज धई दी वही पड़ा रहत रहा, कुछ हेरात नाहीं रहा। लेकिन जब से छोटका आई गई घर में, तब से जरूर कुछ न कुछ हेरात रहत है, कौनो न कौनो कांड रोज भा रहत है, एक नहीं एक चीज के। अरे भौजी, तू कहा का चाहत हू? हमार मेहरारू चोराई बा गहनवा तोहार? अरे हइये हई, जब ले आई ना रही तब तक ना चोरी भा। कौनो चीज ना घर में हेरात रहा। ते आई गई तो सामान गहना चोरी होई जाए, सब कुछ हेराई जाए। अरे जीजी, तू का कहती है? हम तोहार गहना गुरिया काहे चोराइ लेबे? हम कुछु ना चोराए ही तोहार। अरे हरामजादा, तू ना चोराए बाटू त का केहू दूसर चोराए बा? गौना वाले पड़ोसी ना चोराए गए आए के? गरीब घर का बिटिया हो, कौनो चीज कबो आँखी देखे बाटू? चोराए के धइन ले हो, ता कौनो विश्वास बा? अरे जीजी, विश्वास करा, हम तोहार गहना नाय ले, तोहार चीज बरन एक्कौ ना धरे, हम जानी त नाय। अब नाय लियो, त कहाँ चला गा हमार गहना हमारी बेगिया में से? के लाई लिस? ए भौजी, देख ले नीके बेगिया में, कहूँ यहाँ वहाँ धर दे, वो ध्यान तरे उतर गए हुए। देख ले भौजी जाके, बढ़िया से अपने बेगिया में, तोहरे में धरा हुए बेगिया में। ए देवर जी, हमरे कहे से विश्वास परे ना तोरे, जाता ही हम बैग ले आवत ही। अरे ना कह दे अपन बैग ले आवे, तू खुदे चेक कर लिया, तबे तोरे विश्वास परे। जान गया कि नहीं? हाँ, ठीक बा जीजी, जाते हम बैग अपन ले आवत ही। जा लेके आ, हम जाते ही अपन बैग लेके आवत ही। हटरा बगल हुआ भौजी, तो लाओ हम पहले चेक करी बताई बैगिया। हाँ, देख लिया भैया, तू देख लिया, चेक कर लिया, तबे विश्वास है तोहरे। पेड़ हम 50 नहीं देखे ही, वो तो मिले तो ना, का कहूँ हाली जात बेगिया खाई लेते। ये सही कहत या भौजी, तोरे सूट के साम तो कुछु ना देखाता है, हइये नान चीजिया उजिया। हाँ तो ठीक है, हमरे काम ना तो बड़ी मेहरिया वाली बेगिया चेक करा, ओकरे काम का पता हुए। जात या भौजी, तू हरदम बिना अथु का ओकरे पीछे पड़ी रहत, हमार मेहरारू ऐसा नाई ना, तब हम ओसे बियाह केहेन। ये जानत होई तो हम ओकरे साथे बियाह ना करी, जानत या भौजी। अच्छा, तो ओकरे ऊपर ज्यादा विश्वास बा तू, हमें सबके ऊपर ना विश्वास बा। ऐसे तू मेहरी के बियाह ना चेक करबा का? अरे हैया काटू नहीं के, एकदम अपनी मेहरिया के चेक कर लिया बेगिया। के जान धरे हुए चोराई के। आहो, लावा तोरा चेक कर लिन, सबको जरा तसल्ली होई जाए। नहीं तो ये कहिए मेहरारू के बेगिया चेक कर नहीं किहिन। हरामजादा नहीं के, जब हम तूका कहे रहने कि तनख्वाह मिल जाए तो ही ता जौन कहबू तौन बनवाए देबे। ना कुल कौन जरूरत रही भौजी का झुमका पायल पाओ जी अब सब चोरावे का है। कहो हरामजादा, हम तो इतना जो कहे रहन खरीदे तो तू खरीदित ना, जौन चोराइ लिहू तू सब भौजी के, जितनी जेवर रही बियाहे के। अरे हम दीदी के कुछ नहीं चोराए है गहना गुरिया, ई सब हम ना धरे है चोराइ के, ये झूठ बोलती है दीदी। हरामजादा नहीं के, सोझे तोहरी बेगिया मा से निकसत बाटे, तौने पे कहती है तोहार विश्वास करी हम चली। हम देखी ता तोहरी बेगी में से सामान निकसत बाटे, चोरा के तुही धरू भौजी के चीज बारन। अरे हम सही कहत हई, हमार यकीन करा, हम ना चोराए है दीदी के गहना गुरिया यक्का। का जानी कैसे हमरे बेगिया में आइगा, हमें खुदे नहीं पता बाटे। हम ना चोराए है, मान जा बात हमार। हरामजादा नहीं के, जितना तोहार विश्वास करत रहेन, उतना हम अपने आज तक भौजी के, अपने माई के, अपने दादा के ना विश्वास केहेन, जितना तोहार विश्वास केहेन। तौने बतावत हौ कि हम ना चोराए ही, कुछु ना केहे ही। अरे हमार बतिया मान लिया, हम तोहार गहना वहना ना चोराए है यक्का दीदी के। काहे ना मान लिया त्या? हम चोराए वराए नहीं ना, का जानी कहाँ से आइगा। हरामजादा नहीं के, हम कुछ न सुनबे, हम कुछ न मानब। अब तू हमरे घर से भाग जा बस, जितनी जल्दी हो सकता हो उतनी जल्दी मेरे घर से निकल जा, निकल जा, नहीं ठीक न खाएगा, जान लियो। अरे बतिया के विश्वास काहे ना करते? हम ना चोराए है, कुछ ना चोराए रहन दीदी के। हम बात न मानब, बस तू हमरे घर से भाग जा जल्दी से, जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी भाग जा, लाठी लेके खेदब अब्बे तुका, अब्बे तो लाठी लेके खेदब का, जान लियो। चलिन जाओ चुप्पे, देखाए ना पायू बस। हमरे घर से चलिन जाओ, अब आऊ ना जब कबो लौट के। भैया, भैया। अरे का भा रे बहिनी, का भा, काहे रोवत है? अरे भैया का बताई, कुल घरे हमका चोरी के इल्जाम लगा के निकाल दीन घर से, भगाए दीन, दुरियाए दीन। अच्छा, चल तो यही लागे हमरे साथे चल बताई, के निकाल दीस, के भगाए दीस तैका घर से। ए बूढ़ा, बहिरा निकरा। अच्छा, तो अब तू पुलिस लेके आए है का? जीजा, अपनी बहन के शादी हम तोरे साथे केहेन, तो तू इतना बड़ा धोखा दे के हमरी बहन के घर से भगा दे। धोखा तो तोहार बहन देहे बा, जानता है कि नहीं? हमरी भौजाई सारी जेवर चोरी कर ली, तब तोरी बहन के घर से भगाएन, जाना? वाह, तोहार भौजाई तोहार महतारी कह दिस, तो तू मान लेहा। ना लिया, ई वीडियो देखा पहिले, जौन तोहार भौजाई तोहार महतारी कह दिस, मान लेहा तू। हाँ, तब आज चलते ही इनका ऐसे फंसाउब ना कि जेकर कौनो जवाब नहीं। चलते ही आपन जेवर सब कुल उठाई के इनकी धई दिया बेगी में, तब क्या नहीं के चोरी के इल्जाम लगवा देबे। ए नहीं तो चोरी के इल्जाम लगाई के इनका घर से निकलवा देबे, भगवाई के दम लेब, है नहीं तो। हो भौजी, इतना बड़ा धोखा तू किहू हमरे साथे? अरे देवर जी, हमें माफ कर दिया। नहीं अम्मा कहे रही हमका ऐसे करे का, तब हम केहेन। अरे माई, त काहे ऐस किहिस? हैं? हाँ, हाँ, बता बुढ़िया, बता, क्यों किया ऐसा तू? अरे इंस्पेक्टर साहब, हमसे गलती होइ गई। अपने बेटउआ का बियाह एक जगह ही देखे रहेन, हुआँ बड़ा दहेज मिलत रहा, वही दहेजवा के लालच में आंधी भई रहेन हम। यही से इंस्पेक्टर साहब, हम सोचन कौनो कलंक लगा के का भगाई दी अपनी पतोहिया का, तो वही लागे बड़े बड़े घर के बिटिया ले आई, दहेज ला पाई ढेर ले बियाहवा में। अच्छा, तो चल बुढ़िया, तू जेल में चल, वहीं पे तुझे माल पानी खिलाऊंगा। अरे नहीं भैया, माफ कर दिया। अरे नहीं भैया, ऐसा ना करा इंस्पेक्टर साहब। चल मोटी चल, तू भी चल, चल वही जेल में तुम्हारी मोटाई झाड़ूंगा। चल, जितनी तुम्हारे चर्बी चढ़ी है, चल तुम्हारी चर्बी वहीं झड़ जाएगी जेल में। अरे नहीं भैया, इंस्पेक्टर साहब, हम कुछ नहीं कहे। अरे हम कुछ नहीं कहे, हमका न ले चला इंस्पेक्टर साहब, नहीं बूढ़ा कहे जौन केन केन। हमसे गलती हो गई इंस्पेक्टर साहब, अब इस गलती कब्बो न करबे। नहीं, नहीं, माफी वाफी नहीं मिलेगी। बेचारी को बेवजह तुमने इतना बड़ा इल्जाम लगाया और घर से निकाल दी, तो तुम्हें माफी नहीं मिलेगी। चलो, माफी तो वहीं जेल में मिलेगी तुम्हें। या सजा मिले, तुम सब सुधरोगे नहीं। क्यों किया ऐसा? इतना सजा क्यों इस लड़की को दी तुमने? छोटकी बचा ले रे। अरे छोटकी बचा ले, अब ऐसे कब्बो न करबे। बचा ले छोटकी। अरे इंस्पेक्टर साहब, माफ कर दिया जाए, चाहे नीक हो चाहे खराब हो, यही तो हमार जेठानी सास, माफ कर दे इंस्पेक्टर साहब। सबके किए के पछतावा बा अपने अपने, जितनी जितनी गलती हमरे साथे केहे बाटी, माफ कर दे इंस्पेक्टर साहब। इनका सबका कौनो कष्ट हुए, त हमहू बड़ी कष्ट हुए इंस्पेक्टर साहब। ऐसे भाई जेल चला जाए, त हम ये घर में रह के का करबा इंस्पेक्टर साहब? माफ कर दे इंस्पेक्टर साहब इनका सबका। क्यों माई, एक ठी तू आयो सब जनी को कहा इतना गलत व्यवहार कियो। एक ठी ऊ आय बेचारी, इतना कष्ट दियो, इतना तू सब ओकर साथ इतना गलत व्यवहार कियो, तब तो लोग को मोहाती है। देखत या माई? हाँ भैया, जान गएन, आज हमार अँखिया उघर गए, अबहीं तक बंद रही। जान गएन भैया, धन दहेज से ज्यादा सहूर संस्कार जरूरी होत है। अगर सहूर संस्कार पतोह के अंदर बाय, तो जान लिया घर घर ना रह जात, स्वर्ग होइ जात है। तो हमरे पतोह के अंदर कोट कोट के सहूर संस्कार सब चीज के भरा बाय, हर एक चीज के। का बताई, हमरे अँखिया बंद रही, अब खुल गई। लेकिन भैया,